अरे का भा रे? हे, हे, हे। का भा रे? हे, हे, अरे का भा, का भा? बोल, बोल, का भा, का भा? ले, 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 लॉलीपॉप खा ले। अरे का भा, बोलबी तो? का भा, का भा? बोल, बोल, बोल। अरे का भा, बोलबी तो? अरे अम्मा के तबियतिया खराब, कोई तो घर के डाली आके करे। बूढ़ा के देखो, खाई लिहिन और थरिया खसकाए दिहिन, ना तो ये झाड़ू लगाइन, ना तो ये पोछा लगाइन। हम कहूँ खेते सेवाने से आई थी तो हमरे पहिले चाहिन के अमल लागत है। कहन कि बूढ़ा का चाय बनाए के धइ दिहो, लेकिन ना चाय बनाई, देखत है वैसे रसोइया पूरी साफ ही है और खाई के थरिया खसकाए देहे हैं और अपना का पता नहीं ना, कपड़ा निकार के धई के खेते चली गए रहन है, कहन का अम्मा धोए दिहू, ये कपड़ा तक हमार नाई धोई। हम खेतवा के करब कि तो घर ही करब, अंदर इनके कहूँ पता नाई ना कि ये कहाँ चली गई। जाई तिहन देखब, कैसे ना मिलिहैं, मिलिहैं तो होइए, और कराए के तो हम दम लिए बूढ़े से। कहाँ जात है रे? अरे जात ही अम्मा के लगे। अम्मा के लगे? हाँ। अच्छा, अम्मा के मोहानी हो का? अरे अम्मा के मोहाब ना तो हमार काम कैसे हुए? अच्छा, जाओ फिर। आ सुना। का भाई? उ कोयर रखा बा, ओका काट दिया तो। अरे अब्बे काट दिया, तू परेशान ना हो, अब्बे काट देबे। तुहें जब हम बताई थी तब तू इहे कहत कि अब्बे कइ देबे, और तोहार फिर उ अब्बे होबे नहीं करत। अब्बे काट दी तहाँ, तू चिल्लाओ ना। लियो, तुहे ता लॉलीपॉप लाओ है ना, का बैठ के खाओ। नहीं, तू रह दियो। ई बतावा हमें कि बहुत दिन से तोहार अब्बे होत है, वो अब्बे आवत है कहिया, हमरे ई नहीं समझ में आवत। तोहार हरदम दिमागे खराब रहत है। अरे कब्बो प्यार से बोल लीन करो, हरदम कर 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 तू लगाए रहत हो। हम तो काली नहीं हन। यह होए, के कहिस तू काली हो? के कहिस काली हो? अरे मतलब काली के अवतार ही हन। हाँ तो हौ तो हइये। ये कहूँ पता नाहीं रहत, जौन कह दिया वही। यह बैठी हैं, चली थे बताई थी इनके। का अम्मा, खाए लिहिउ? अउ थरियवा ना धोए पायु? चिल्लायु ना, हमार दाँत पिरात है, बोलू ना। अरे हम कहे रहन कि बर्तनवा धोए दिहियो और हमरी ता चहिया बनाए के धइ दियो, हम खेतवा से अउबे, और आपन नहाए के धइ के कपड़वा चली गए रहन, छाँट ना पायु का? नहीं, हमार दाँत पिरात है, हम छाँट ना पाऊ। मन कहे करा, मन कहे नहीं। देखा त बूढ़ा के रुतबा, कहत हैं हमार दाँत पिरात है, पियखन करे के इनका कहि दियो, कहे रहन कि कपड़ा छाँट दियो हमार, ना वका किहिन, और पोछवा काहे ना लगायु? दुनी करा, हमार दाँत पिरात है, हम हुकाऊ ना, नहीं तो पीटे लागो। तो बुढ़िया काल ही है, छंछा काल होई जात, कुछ पूछी तो। अरे झड़ुइया तो लगाइन दिए के रहा हा। कहाँ तू मार खवैया, बता दिया था ही। अरे देखत यहाँ हमार हाथ गोड़ एकदम दुबरात चली जाई थी हन। इतना टहल खेते में करी थी तो का घर क जिम्मेदारियाँ संभार ना सकती हो? नहीं। संभारे तो चाहबे करी। अब संभारा अपन। ये किंचा अम्मा हमार हथवा मींज देती हो। अब मींज दे। अरे पिरात है अम्मा, मींज दिया हथवा किंचा। हमारा पिरात है। हाँ, हाँ, अम्मा क हथवा मींज दियो तो। अरे अम्मा से हम कहित हन कि अम्मा हमार हथवा मींज दियो। या हुए? अम्मा तोहार हथवा मींज दिया? और का? हाँ, हाँ, तू बुढ़ाए गई नहीं हो। बुढ़ाए ना, वहीं गए हैं, बोझन राई उखारेन है, उहै आ मशीनिया में काटे के तुहें कहत रहन, तो थके नाही, कलाई पिराए नहीं लाग हमार। अरे कलाई पिराए नहीं लाग हमार, तुम्हें पता है अम्मा के दांत पिराता है सुबेरे से। आ जौन रोटिया 20 हथपोइया खाइन, ओका हम बनाए के रखे रहे, वहीं सब रसोई हम देख के आवत ही, एक रोटी बाय ना हमार। हाँ, 20 हथपोइया रोटी अम्मा खाए ली। और अम्मा खाइन तो हइये, जब खाइन ना तो दतवा कैसे पिराता है? आखिर जब 20 रोटिया खइहैं दिए ले, ऐसे ऐसे करिहैं तो दतवा तो पिराबे करे। अब दिमाग तू ना खराब करो हमार, दांत पिराता तो रोटी खा लीहैं। ऊ रोटिया खाए से इनका दतवा पिरात है। अब फालतू ना बोलो, अब दिमाग ना खराब करो। अरे भाई, 20 रोटी मामूली बात है, 20 रोटी खा लेबा तू? तो तू खाए लेबू 20 रोटी? हम तो ना खाए पाउब। तो अम्मा खाए लीहैं 20 रोटी? तो हम 20 रोटियां बनाए के धइ के गए रहेन हैं। तो कुकुर उकुर खाए ली सोए फिर? कुकुर नहीं खाए, जिनके दांत पिराता है, यानी कि मतलब है नहीं 20 रोटी खाइन। तोहार काहे नहीं पिराता, हमार काहे नहीं पिराता? और इनहीं अम्मा के पिरात बा दांत, इनहीं 20 रोटी खाइन, तोहार काहे नहीं पिराता है? मतलब जेके दांत पिरात हुए, उ जाने 20 रोटी खाए बाय, रोटी से पिराता है, हैं? अरे भाई, जैसे एक रोटी खा लियत रहीन है, तो भले रहत रहा, अपना आराम मा रहत रही, और जब 20 रोटी खाए ली लगातार बैठ के, दतवा न पिराए तो और का हुए? कबो धन न करो, चल के काम करो घर के। अम्मा के दांत पिरात है, दिमाग ना खराब करोगे। कड़बड़ कड़बड़ लगाए हैं, हल ना बूत करे कहो। अम्मा के वारिस बोलबे करबो। और केकरे वारिस बोले? अम्मा ले हथवा मींज दिए तो। हथवा नहीं, तोहार हथवा अब्बे हम तूर दिए अब्बे हम। हथवा इनके अम्मा मींज दिए। अम्मा कह रहन बर्तनवा धोए लो, काहे ना धोइन बर्तनवा? ना धोइहैं अम्मा, तू नहीं धोए सकती हो बर्तनवा, तू अम्मा पटीदारी करबू? तो 20 रोटी खाए पावत हिन तो पटीदारी के करी? तू अब्बे कंटाप पौबे हो तू। अम्मा 20 रोटी खाई लीहैं। एक तो हमरे अम्मा लाग रही, कहि के गए रहन कि बूढ़ा चाय बनाए दो, बूढ़ा चाय नहीं बनाई। चाय, चार चूल्हा आग तोहे ताय बनाए दिए, चाय इनके ताय बनाए दिए अम्मा। तू का करे आई हो तू हियाँ? इनके ताय चाय बनाए दिए अम्मा। अरे हम का करे आई रहन हैं? अरे हम अपन खटिया मचिया बैठी रही, अपन दे देती बनाए के खाए पी ली, बैठी रही तो अपन रील उल बनाई। हाँ, हाँ, अम्मा पतुआ ना लाई हैं, अम्मा अपन बूढ़ा लाई हैं, आए? सोचिन अम्मा कि पतुआ ले आई, दो रोटी बनाए, वही में खाब सबही चल के हम, आए? और तू अम्मा का रहती हो का? अम्मा के सुपास दिए के चाही कि तू दियो अम्मा के सुपास? तो देहेन तो सुपास। का सुपास दिहु तू? का सुपास देहेन? का सुपास देहे हो तू अम्मा का? मनही काल भए हैं तोहे ताय आए? अरे आयन बियाहे से जब से, तब से का कहाथिन अम्मा का से अपन कपड़ा लत्ता धोआई तिहन, चूल्हा बारत तिहन अम्मा, अम्मा सैतत पोतत तिहन। ई सुपास आटे? ये अम्मा के ऊपर जुलुम तू ढावती हो। जुलुम ना ढावत है, यही से टनटनी वहाँ का जान लिया। अरे जो हाथ गोड़ हिलत बा, काम बूत करत ही हैं, तो बरकरार बनी हैं। और अब जो ऐसे बैठ जाती सीधी हुई शांति, इसका कोनो काम छूती ना, तो हथवा गोड़वा मुरचा लाग जात है। मुरचा लाग गा होत है, मुरचा लाग गा होत है। अरे उठ लियो, नहीं तो बहुत मारब हम। पुरनिया होइ गइन, आज के बाद अम्मा ना तू चाय बनाऊ, ना तू सैतू, ना तू बर्तन धोऊ, आराम से ई खटिया बैठी रहू, जेके गर्ज होए तू लाइके दे दू रोटी। नाही तो हमरे गर्ज ना लाग गया है कि खटिया पे बैठी रही है तो इनका लाइ के हम दे जाबे। हाँ, हाँ, नहीं, अम्मा के गर्जी लाग गया है कि तुहें बनाए के ले जइहें, दे दीहें खटिया पे, लियो पतोहिया रानी बैठ के भकुआसौ। तू भकुआसौ बैठ के आए। हमसे ज्यादा लड़ाओ ना, 4 दिन बाटी, 4 दिन के बाद ढरंग जइहें तो आखिर के तुहें बनाए खवाए? जे दिन बाटी कम से कम तय दिन तो कह दिए। हाँ, हाँ, मरत जुआ लिए बना के तुहें खवावे, ओके बाद मर जाए, आराम करे के ना पावे। अरे हम कही तही आराम करे के कौन जरूरत है? मर जाए के बाद तो आरामे आराम है, जिंदगी भर आराम करे, न कोनो टहल न बूत, और जय दिन बाद तय दिन तो कराई। मतलब अम्मा का सुपास जीते जी मिले के नहीं ना, मरे के बाद इनका आराम करे का मिले आए? नाही, अगर रहिहैं तो टहल करे के परे, नहीं चली जाए अपने नैहरे, हम देखी ना। एक काम करो, तू लइ लियो बैग और तू चली जाओ अपने नैहरे, अम्मा कहूँ न जइहैं अब। ये बताओ, बेचारो मरे मरे ऐसा लागी हैं, बुढ़ाई गई हैं, अब न सुपास करिहैं, तब कब सुपास करिहैं? मर मर के इतनी बड़ी बड़ी भीत उठाएन हम। तू ही उठाए हो, तू ही घरा बनवाए हो ना। अरे, उका पक्कवा ना बनवाए पाएन, लेकिन कच्चवा तो बनौबे भएन है। कच्चवा बनवाई ने, कबो अधन ना करो, सब अम्मा के बनावा आटे, तोहार बनावा कुछ आए ना, दवाली माटी नहीं लगते, बतावत हैं हम बनाए ने। नाहीं तो जाए अपने नैहरे, वहीं अपन रहा, वहीं इनके सेवा पानी हुए, हम तो सेवा पानी कै ना पाओ। एक काम करो, तुम्हें ज्यादा दिक्कत है अम्मा से, तो अपने नैहरे चली जाओ, हम अम्मा के सेवा पानी सब कइ देबो। जाई नैहरा फिर? हाँ, जाओ, तू चली जाओ। अब चली जाबे, तो यही सुख छोड़ के जाबे हम। आई हैं अम्मा के ऊपर हुकुम डलावे। ई सुख छोड़ के पतोहिया रानी कहूँ के न जइहैं। बूढ़ा बनावत हैं, खवावत हैं, कपड़ा लत्ता करत हैं, हमार का करे का, हमें तो ऐसे बैठना है बस। ऐसे बैठना है बस, ऐसे बैठना है। अइया बनी है, उठ लियो हियाँ से। बैठी हैं अम्मा के सामने कुर्सी पे, उठा रही है डैम। बूढ़ा उठबू कि नाहीं कमवा करे? क्या करे? कहूँ न जइहैं अम्मा। जौन तू इतना भरत आओ, ऐसे कहत यहाँ कि हम न करबे कुछ नहीं। अब्बे जाए के सब कइ लेतिन दौड़ दौड़, कूद कूद। अरे तो जो हम रहित ना, तो अम्मा के ऊपर धौं जमाए रहत हो तू, हमें पता ही नहीं चलता ना। अम्मा कहियो हमका बताई, वो अम्मा काहे नहीं हमसे बताई कहियो कि ये हम करता ना करत तोहरे साथ ही। आज बात खुल गई भैया, जितना छिपा है। अम्मा आज के बाद कुछ ना करिहैं, मर्जी कहे करो, मर्जी कहे ना करो। हाँ, तो ना करब, जाई थी हम। करो चाहे ना करो। जाई थी हम, ना करब। बड़ी हुआ, हमें पता नहीं रहा कि यही मेरी ये करती हैं। जाओ, कई दिन तू वहाँ नैहरे में बीते। माता जी, आज के बाद तू कौनो काम न करू, मन कहे करिहैं, मन कहे ना करिहैं, तू खाए बिना न मरबू। ठीक है। हाँ, जिंदगी तू करी हुआ, बुढ़ापी बेर तू चलबू बनावे खवावे। चली थी इनके हम बताई थी जौन ये उदक्का मारे यहाँ। अब सगरो घर के टाले आके करी हो। अब हमरे बूढ़ा के दतवा पिरात बाटे। अब मामा इनका सब टाले करे पड़े। अरे का भा रे? हे, हे, हे। का भा रे? हे, हे, अरे का भा, का भा? बोल, बोल, का भा, का भा? ले, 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 लॉलीपॉप खा ले। अरे का भा बोलबी तो? का भा, का भा? बोल, बोल, बोल। अरे का भा बोलबी तो? अरे अम्मा के तबियतिया खराब को तो घर के टाले आके करे। अरे हम कही का भई गए कारण करती हैं। अम्मा के तबियतिया खराब के तो ठीक ही है ना मैं। और अम्मा से टहले ना करावा करो, टहल तू कई दिन करो। झड़ुआ के लगाए? अरे झड़ुआ तू लगाए ही। ओहो, अरे आराम से खाओ, नहीं तो सन्न से अंदरवा चला जाई, डंडिया बाजी जाई गटैया मा। अब मैं तो चाहिया के बनाए। चाहिया तू बनाए ली, वो पुरनिया होई गए हैं, वो चाय वाय ना बनाई हैं, और उनका चाय वाय उनसे ना बनवाओ करो अम्मा से। तो झड़ुआ के लगाए? झाड़ुआ तू लगाई लिहू, अब पुरनिया भई में झाड़ू लगइहैं? नौटंकी मचाए हैं। तो हमार हगवा के मीजे? अबे मार दियब हम कही तहन। हथवा के मीजे, हथवा के मीजे, अपन हथवा अपने हाथे मीज लियो। वहाँ अम्मा मीजिहैं, पुरनिया होइ गए हैं। हमार कपड़वा के छाँटे? ओहो। अरे कपड़वा तू अपना छाँटी, और के छाँटे? अरे शांत, शांत, शांत रहो। शांत रहो कही तहन, शांत रहो, चुप, चुप, चुप। नौटंकी मचाए हैं। हम कही काहे ता रोवती हैं ये बैठ के। खेतवा के जाए हररिया उखारे? हरेरिया उखारे, हरेरिया हम उखाड़ लेबै। तुम्हें ज्यादा दिक्कत भय है हरेरिया के ताईं तो। जतना सोचे इनका सबका कौनो चीज दिक्कत ना होए, ये सबही खुदे मरी जात हिन। अरे बूढ़ा 20 रोटी खाए रहे ना। अरे उनके दँतवा पिरात बाटे। अरे 20 रोटी नहीं खाई रही, उनके वैसे दाँत पिरात है। अरे भगवान, काहे 20 रोटी खाए लेन? ओहो, वो 20 रोटी नहीं खाए लिहिन, उनके दाँत वैसे पिरात बाटे। पगलाव ना, वैसे पिरात है, 20 रोटी नहीं खाए ले पिरात है उनके दाँत। अरे हमार बिस्तरवा के लगाए? अरे ई कवन रोवाई आए रे, तुअर सियारी अस करत ही, हमरे नहीं समझ में उतरे। एकदम एका तू चाटत हो, फिर रोवे लागत हो, फिर चाटत हो, फिर रोवे लागत, ई कवन तोहर रोवाई आटे? अब ना रोऊ, अब सगरो पानी खतम होइ गई इंदारा का हमरे। और कैसे इंदारा के पानी खतम होइ गया? यतनी देर से रोई तिहन, कतना गहिर है ये है। ई इंदारा की आँख ही आटे? अरे जब पानी भरा रहा तो जान लियो इंदारा आए। जाओ घर के काम करो। जाई तिहन।